अरे छोड़ाव कहत ही रे। अरे तू सही सही बता दे बा। अरे हम ना जाने। तो अपने मन कही के बाटे आए। अरे हम ना जाने थे कि यहीं कहाँ से आया। तोरे ऐसे के तैसे टकलू, तोरी अम्मा के पाए लागे रे। ई मोटकी खटिया बैठ बैठ और दामन ढील कई डाए, अढ़ैया बे खाए। सुनत बाटे? अरे सुनत तो है, तोका देखात है, का करते? उठा पहले, हियाँ आई बैठा। अब हम भुईं बैठी हैं। दिमाग लगाया, अंधरान यहाँ देखात ना बा। अबे ऐसे बैठ बैठ ढील करे आओ का कसत है तो जौन आटे तू। आज हम तोका कुछ बोलम ना, एक तोसे एक ही बात कहा एक बा। काव? उ कहत ही ना। काव? छोटका बड़का हरे सब रहत हिन करवा चौथ। हाँ। हमहू सोचत है अब के करवा चौथ के बरतिया उठाए ले। करवा चौथ के व्रत? हाँ। कौनो हुआ ओका काव कहत ही, कवर लीला बना बाटे करवा चौथ के व्रत, ठीक है? अढ़ैया बे खा तू दिन भर में 15 दाएं, हैं? करवा चौथ के मतलब है पानी तक आदमी ना पी पौतेन, और तू रहबू करवा चौथ ना ढनंग जाबू दिनई में। कोनो बात ना बा, हम रह लेब, ठीक बा? अब तोरे खातिर इतना तो कह सकित हम। हमरे खातिर रहाई दे तू उपवास करई के, नाहीं तो जितना उपवास न करबू ना, ओसी ज्यादा हमका दवाई करावे के पड़े। अच्छा, तू रहा दे बोली बोले का, हमरे अंदर ताकत बा, हम उपवास कई लेब। अच्छा। हाँ। चला ठीक है, ई बता हमें काव काव लागत? हेमन ना सब सामान नया लागत है। हाँ। जैसे लाली, लिपस्टिक, पाउडर, क्रीम, नया चप्पल। बस करा ना, थोड़ी देर में कहबू ना, नया मनसेधुओ लागत। तोका सामान ना खरीदे के बा, ठीक बा? तब के खरीदे, गौना वाले? पहिल दान जे व्रत रखत है, हाँ। करवा चौथ के, हाँ। तो उनके भाई सारा सामान लेके आवत है। अच्छा, तो फिर रह ला, कौनो बात ना है ना, बता दे अपने भाई का लेके आवे के है। ठीक बा, बता देते हैं। और एक बात। काव? जाए के हल्दी लेके आवा। हल्दी? हाँ। का होए हल्दी? बेका कसली तबे जाई। हमरा बीबी रसगुल्ला, हमरा साली है जलेबी, साली है जलेबी। हम तो हैं बेहाल भैया, दोनों हैं अलबेली, अलबेली। ओ भाई खरा। का भैया? बड़ा गाना वाना गावता है यार। का बताई यार भैया, ऐसा बात हो ही नहीं गया है। ए, का बात है यार, बताऊ बे? हम जान ला भैया, दुई पाँव पे नाव रखे, मतलब दुई नाव पे पाँव रखे यही यार। अरे देखे नहीं, नाव डगमगाई जे है, ममुना टंगियो फाटिए। यही के तो डर है यार। का भा, बताऊ बे? बात ऐसा है यार, एक खिया लड़की हाँ। हमका बहुत परेशान करे है। परेशान करे है? हाँ, कहत यह करवा चौथ भूखा रहबे, हमका सामान तुहिन खरीद के देबे। अरे दे ना दे तो हम का करे के है? अरे का चाहता, घर से हम निकार उठी यार? एक ऐसी मेहरारू हमार यार बवंडर खड़ा कई दे यार। तोहरेन बरे रही है का? हाँ यार, पता नहीं कहाँ से यार, हमरे बिना यार कहाँ से कैसे सेटिंग बन गई यार, हमहू ना जान पाए। द तेरे, हम कोई सामान है मांगत ही है? नहीं यार भैया। तो? वो असल में यार हमका ब्लैकमेल करत है। कैसे? अब यार हमका लागत कहूँ मेले ओला फोटो आटे। हाँ। जैसे कहिस भैया एक सेल्फी लेबे यार, हम सेल्फी लेवा लीन। हाँ। अब यार अब हमरे लगे बार बार उहे फोटो भेजत है, कहती है जो ना हमका सामान खरीद के दे, ना तो हम बता देब तोहरे मेहरारू से। एमे भा तोहरे गलती है, काहे ऐसे काम करते है यार तू? अरे वो समय यार हम कहे तनी चार आदमी के सामने यार आप पोज बन जाए यार, अब फंस गए यार। झेला फिर, अब का करबे? अब यार कोनो जुगाड़ हो तो बतावा यार, बहुत जान ले बुरा हाल हो गया है। जुगाड़ का हम कहत ही। का? मेहरारू के झगड़ा कइले है, रिसिया के चला जाए, करवा चौथ पहले वो मना लिए, तो मेहरारू लगे पे मना ले है। अरे चो मारा, झगड़ा करब तो हम जीतब यार, तू तो ऐसे बतावत है यार, हाथ गोड़ तोड़वाई। एक बात और हमरे ना समझ में आवत। वीडियो कॉल फोन कइले है ना? ए भाई, माफ करा भाई, तू आपन राय रहाई दे। ए, 10 मिनट तनी हेमू हेमू होइ जाए यार, कइ ले का? अरे हेमू हेमू कैसे होइ जाबे? बाद में पता चले तो कुटाई न होए। तो आप झेला भाई, का हम बताई? वो यार, हमरे एक बात ना समझ में आवत। का? जब यार चूहादानी में चूहा रहत है, हाँ। और साबुनदानी में साबुन रहत है, हाँ। तो यार मच्छरदानी में आदमी कैसे रहत है? आजकल के यार आदमी मच्छर होइ गया, समझत नाहीं ना तू। अच्छा। जैसे ये देख ले, आदमी नहात साबुने से ना, हाँ। तब तौली लपेटे ना, हाँ। सोचा तौली कैसे गंदा होइ जात है। बात एकदम सही कहा था, बात में दम है। एका वैज्ञानिक खोज करता है, जल्दी न कइ लेइहैं। अच्छा। और का? चला ठीक है भाई। तो कैसे लकड़ी उकड़ी बहुत काटत है? अरे बस ऐसे निकला रहे यार, जात रहे मार्केट। हाँ। तो नहीं घर राऊ काका कहेन बनी बेटवा उनके जनते आप एक लड़किया है सार फौरेबी है। हाँ। हियाँ हुआँ घूमत रहत है। तो कहेन बेटवा तनिक लकड़िया काट के लेहे अउत्या यार, खाना बनाए लेइत हम। ये हरियर लकड़िया से। अब यार हमरे ना समझ में आ भाई, ये लकड़ी देखान हम ये काटे जाते बतिये सही कहता यार, ऐसे तो बनबई न करे यार खनवे। काट ले, देखा सुखान हो चलते। हम भाई ना काटबे, कब चलता है सूखी लकड़ी हेरे ना कह देब काका लकड़िए ही ना रही। हाय दादा रे दादा, सुनत यहाँ? अरे तनी पानी लावा एक गिलास तो। हल्दी लाया? ओ तेरी की, जात रहे हल्दिया लावे। असल में काका कहन बेटवा तनी लकड़ी काटे जाओ तो हम आज गए लकड़ी काटे भुलाई गए। का भवा? अरे हम का तो कहा भवा भाई? तोका हमार काम जरूरी ना लागत ना, दुनिया भर के काम करबे। यही सहूर अब करवा चौथ भूखी रही है, मारत यहाँ हमका। बस हो, कस लंगड़े लंगड़े। यार भैया का बताए यार, मेहरारू मारत हमका। बहुत सही, भले मारा गया। तो का साले रुका, लौटी तो बताई तोहरे बाप से, अब हमारे भले सब होइए तोहार। और मारे होती कहीं ये टूट गयो होत तो, गर्रे गर्रे चलता तो और मजा आवत। अरे साला लेके, साले। चप्पल अब न ले पाऊ, मेहररुआ भाई अभी छोड़ दे। इनका ससुर के कहे जो ना खेत जोताव लागत है, बैठ जाए, न जाने कौन बैठा, बैठ जाए कि पलरी माटी इकट्ठा कर ले हैं। दिमाग के एको पैसा के ना है ससुर के। ए काका। का भैया? एक बात सुन ले, अपने लौंडा के समझा ले, बता देता ही। का भा बताऊ बे? का भा का यार, मेहरारू हमार हमका मारे रही, तो कहन भैया का भा बताए, तो कहता बहुत बढ़िया, बहुत बढ़िया, बहुत बढ़िया भा मारा गया। अच्छा, कहाँ बाऊ फिर? घरा बाटेन। वो और तो और का कहता जानता है? हाँ। कहन गिराए के मारे होत ना, घेर्रे घेर्रे चलते तब सही रहन है। का हो, इतनी बड़ी मजाल उनका ससुर नाती का? उनका समझा देना, ठीक ना हो, बता देते ही। एक काम करो, उनका समझा लेब हम। हाँ। आ तू एक काम और करे। का? जा घरे जा, हल्दी तेल लगा ले बस। बड़ा मुरही है यार तू काका। हाँ यार, तोरे फायदे के लिए बताओ तही तो। बाबू, चबिया कहाँ रखे रहे, मिलत ना ना। चबिया के मारा गोली, ओका का कहत है तू? के का? सूरजवा का। उ बाबू मजाक करे थोड़। मजाक करत हूँ, बेचारा मारा गया, तू करे मजा लूटे साले नहीं के। का हो गया तो का? कुछ ना बाबू, तनिक मजाक के का तू मारे फट गाल, बक, चल, अरे। संग रे मारता तू हमका। ससुर के नाते में जबान लड़ावत क्या तू? एक गोली सुबह, एक गोली शाम, डॉक्टर कहे यहाँ तबे होए आराम। तो भाई, तेरा का आवाज न जाता है? आओ बैठे। का बैठी यार? का भा? का भा का, ग रहे दवाई लावे। दवाई लावे? हाँ यार, मेहरारू मारे है डंडा डंडा यार। अच्छा, दवाई ली ना है का, खाए ले, ऐसी आराम तो होबे करे। हाँ। एक काम और करे। काओ? गरम दूध साथ हल्दी पे एकदम आराम हुई जे, चौंकत काहे है? फालतू बोला ना, बता देता है, मूड ना खराब करो यार। अरे यार, हल्दी होत तो मारा ना जाइत यार आज हम। हल्दी होत तो मारा ना जाते काहे? यार, वो हल्दी है बिना तो मेहरारुआ मारिस यार। दिमाग खराब करे, हमसे मंगा रही हल्दी। अरे दोबारा जाके ला ले होता यार। अरे तो वो कौनो इमरजेंसी रही सो यार, मारे लाग यार, जात रहत यार, यह जौन आटे काका के साथे भवा, काका कह हल्दी तेल लगा ले है, आ तू कहता गरम दूध के साथ हल्दी पी ले है यार। हाँ, तो आराम तो हो ही जात, लेकिन जब हइये ना, खरीद ले ना फिर। ए भाई, हल्दी के नाम न ले, हरदी से डर लागत है भाई, समझा कि ना? बैठा ले बस, जहिन नाई तहिन पूछता ही रहबे, का भकाव नाई। दैया रे दैया रे मोरी मोटकी भैंसिया, ले साज डंडा उठाए। आई गए ससुर के नाती, इनके कौनो काम धाम नाई रहत। अरे राम। आई। जय राम जीजा। जय राम। कैसे बहुत कहरत होरत है राजू, तबीयत ना ठीक है का? अरे तबीयत कैसे ठीक रहे यार, जौन दइ देहे हमार कही भैंसिया। अरे यार जीजा, हमका पता ना यार, कम में तू ला लिया, हम सोचे रहे यार डाला वाला लेके आउबे। अरे डाला ना, जौन भाई बियहवा कराए देहा, वह भैंसिया के बात करत ही हम। देखा जीजा, ढंग से बोला, बता देत ही। का ढंग से बोली, जब ना तब यार मारत ही यार, उतना समझा सकत है। मूड खराब करे रखे रहा था सब केहू। कौनो बात नाहीं ना यार। का कौनो बात नाहीं बा? आई गे भैया। हाँ, चढ़ ले मुड़वा उपरा। तनिक और खसक जा। खसक जा, देख ले, एको पैसा के सेठती ना है, हम कहे का जान ले। आ, तनी खेमू चलावे यार, उन्हों बैठे जा, गलती तू खुदे करत रहत है। गलती हम ना करत, गलती तोहार महतारी बाप करे यहाँ, जौन सभ्यता ना सिखाए यहाँ कि जब दुई जने बैठा रहे खटिया तो मेहरारू परमान ना वा खटिया बैठे, हम नीचे बैठे। अरे। चला, उ जमाना चला गा, ठीक बा? हाँ भाई, अब तू नए जमाना में आई गया है। का तई दीदी, जौन सामानो मंगाए रहू, ले लाए। और भाई, वो झोलवा में का बा? झोलवा में दीदी हमार कपड़ा है, जाए का बुआ खिया ना, उनके धान सान कटावे। तो भैया, ये कोरोना का लेके आए बाटे? हाँ, हाँ। अब हम बहुत जल्दी में दीदी चलबे। ये काम करा। का? हियाँ से निकल ले, जितना जल्दी होइ सके ना, उ मार मारब भाई तोहका ना, ससुर के नाती हम जानत रहते पगले, यहाँ तो पगले के बाप है एकदम। का भाई यार? अरे, ई करौने निछान नहीं आवत, हमा पूरा सिंगार सामान आवत है। अब देखा भाई, हमरे समझ में जौन आए, उहे लेके आए बाटे, बाकी जाके दीदी तू खरीद लू, हम चलते ही आए। एक काम करो, तू रहा दे। अब देखा भाई, मैं भाई करवा ला देबा तो करवा चौथ हम भूखी रहब। अरे तो इतना पैसा हमरे नहीं फुरादा तो का चली हम सर सामान खरीदी। कबे कहाँ ही? हाँ, चलते जीजा बुआ के यहाँ दो चार छह दिन रहबे अब। उनके धान सान कटावे के है। तो धनवा के ठेकवा हमरा लइ लेहा, ठीक है, कटवावे के है, चला आया उनके खियाँ से फुर्सत पाया तो। सुना, हमरे बुआ खियाँ मनई लाग रहत है, सिर्फ खड़ा होके मेड़ देखे के रहत के काम करता है के ना। ठीक है? तो हियाँ हम खड़ा रहब, तू काम करे। नाहीं, वो जौन आटे बुआ हमरे 5000 रुपये देंगे, तू कितना देबे? 100 रुपये विदाई ना देते। ना, यह बात, यह दे दे 500 रुपये विदाई। एको अठन्नी नाहीं बा, तनी पानी लाइक पूछ ले। नाहीं, पानी वानी ना पियब जीजा, चलते आए, चलते दीदी आए। ठीक बा भैया। ये हम कहत ही, का? चली फिर सामानो खरीद लाई, अब ज्यादा टाइम ना रह गया बाटे। ज्यादा मेल्हाऊ जिन, अबे मारे बाटू जान ला, हम मौका भूला ना बाटे, हम करवा ओरवा ना रहे देब, समझू कि ना देब, रात ठोका हमका चला डंडा ही डंडा, यहाँ करवा चौथ रही के हमार लंबी उम्र के कामना करा। हम कहत ही ना, हरदी तेल लगा दे। कहत ही हरदी के नाम जिन ले, जब ना मूड ना खराब करा। अच्छा चला सामानो खरीद लावा, अब आज के बाद ना मांग रहा। पक्का? पक्का। चलो ठीक है। चलो एक रख के आवत ही हम। रख के आओ, तनी हम आए क्यों से लोअर हो या पैंट हो ले आओ, पहन ली चली। ठीक बा। ये भी आ गया है, मेहरारू का मिल गया है, पूरा बुलडोजर के है। जिंदगी हमार खराब बा, पैदल लिया चला बस। अरे तो का करी, तोरे बरे घोड़ा ना बुक करब, समझू कि ना? घोड़ा बुक करे के ना कहते, साइकिल कहते ले ले होते, हवा भरे के डरात रहत हमेशा। अरे हाँ, जब ना तब हवा भर के निकली थे, तनी दूर पहुंचा था कि जा टायरे भच्च से। क्या ही हम ना जाने दिन का। जानू, ऐसे दिन करे करवा चौथ दिन तैयार है, हम खड़ी रहे ना। ए भाई, ए बहिनी, हमका लागत तोहार मनसेधू हमरी शकल खा रहा, नहीं तोका गलतफहमी होइ गया। हम तोहार मनसेधू ना है, हम तो हैंका मनसेधू है। नहीं जानू, तू ही ना। सही सही बता दे, अब दिमाग ना खराब करे, बता देत ही। अरे हम कहत है, हम इनका जनबे ना करित के यहीं कहाँ से आए बाटी। कैसे ना जानता हो, बिना जानता हाथ पकड़ ले बाटे ना। ए, छोड़ा, छोड़ा। नहीं, अपने साथ चल गए तुम। अरे कहाँ हो मुंजात बाटे आप? अरे छोड़ा ना, हमका झूले झुलाओ ज्यादा कहा भैया तुसे। हम कहा थे छोड़ देना इनका। अरे छोड़ा, हम कहा कही रे? अरे तू सही सही बता दे बा। अरे हम ना जाने। तो अपने मन कही के बाटे आए। अरे हम ना जाने थे कि यहीं कहाँ से आया। तू घूम घूम ये करत बाटे आए। ये तो से जो भी आई के बा हमार। है? उठा तो, तोका हम बताई, खड़ा हुआ पहले। के? बस करा, बस। हाय? हाँ, मतलब पूरा हो गया। तोरे ऐसे के तैसे टकलू, तोरे अम्मा के पाए लागे रे सारे। फालतू मारू दिन इनका हम, गौनक टकलुआ रहा, हम जानते ना रहे। उ कहत ही? हाँ। चली सामानो खरीदे। हम कतौ न जाब, बताए बैठी, आ करवा चौथ भूखी रही है, ये सहूर गिरा गिरा मारत यहाँ मन से दुख, हम न जाब कतौ। उ सुनबे, गलती तो तोहरा आटे, दूसर मेहरारू तोका पकड़े हम बर्दाश्त कइ लेब। अरे तो मेहरारू थोड़ी है, तो लौंडा रहन साला। अब मुँह नेरन का हमका देखात रहा। अच्छा चला, कोनो बात नहीं, गलती होइ गया, चला। गलती होइ गया।